तोहके छठी मई सोहाई। हे दीनानाथ, हम तो कुल व्रत कइ लेली, बाकी हमरे कोई अरघ दिवइया ना बा दीनानाथ। आप कृपा करा, हमरे पूजा के स्वीकार करा दीनानाथ। का बहिनी, देखा, हाँ? तू कहे रहू ना कि छठ माई के व्रत उठाई लिया, हम उठाए हैं, पर हमरे कोई अरघ देवे वाला ना आए बा। ला। बहिन, दीदी। बतावा देवरान जेठान, हमका काहे हमेशा सतावत रहत है, हमेशा लात मार के भगावल कहिया। कौनो पूजा पाठ होई, हर बेरी कहिया, "तू मत आ हमरे बीच में, तू मत आ हमन के आगे।" हे भगवान जी, आखिर तो में हमार का दोष है? अगर हमके भगवान बाझिन बना देना, हमरे लड़का बच्चा ना देते ना, में हमार का दोष है भगवान? आज सबेरे सबेरे हमार सासो मार के हमके भगा देनी, चली जाए, आदमियों ना कदर करत बा। अरे कैसन मुँह मार के बैठी हो? हे बहिनी, हमरे भगवान लड़का बच्चा ना देते, हमार जेठान, देवरान, ननद, अदमियो त अदमियो ना साथ देत बा बहिनी। अच्छा। मार के भगा देत, कहत हन तू बाझिन हउ, हमन के घरे का कलंक हो। अच्छा, ठीक बा। तब एतनी बेर छठ माई पूजा चलत बा, तब जौन बा कि बरत वरत कइला, राजनी होई जाए। अच्छा बहिनी, तोहार कहे के मतलब इहे है ना कि इस समय छठी माई के परब चलत बा, घरे घरे पूजा होत बा। हाँ, घरे घरे पूजा होत बा। और जे बाझिन होला, उ तो जरूर करत बा। हाँ, जरूर करत बा। और हमहू करब, हाँ। तो छठ मैया हमहू के दिहे ना। हाँ, तोहरा तो हो जाई। ठीक है बहिनी, तोहार बड़ा बड़ा शुक्रिया जो हमके तू रास्ता दिखा दिलू। आजे हम छठी माई का व्रत उठा लेब, आजे से हम शुरू करब। छठी मैया चाहिए तो जरूर हमके बाल गोपाल दिहे। ठीक है बहिनी। बतावा, कोई रास्ता दिखावे वाला मिले त ऐसे मिले, न डांटे मारे, बल्कि रास्ता दिखावे के न चाही। बाकी हमरे सास ननद ना हमका समझती। कौनो बात ना, हम माता जी उन लोग के भी भला करिहा और साथे साथे हमरो भला करिहा। हम आजे से व्रत करे उठा ले। चलत ही ना, हमहू छठ माई का व्रत उठा लेवे, काहे से कि जरूर बतैनी है दीदी कि पूजा करबू जरूर तोहके बाल बच्चा होइहैं। बाकी हमरे समझ में ना आवत है कि कैसे उठाई, काव काव लागत है, काव काव ना लागत है। हमरे घर सब पूजा पाठ करेला, हमके भगा देवेला, हम तो देखबो ना करी कि काव लागत है, काव ना। चलती हवा काकी गेहूं फैलावत है ना, उनसे पूछ लेत ही कि चाची हो काव काव लागत है। हाँ, उन जरूर बताई, हमका बहुत मानत जानत है। हे काकी हे, का हो? कहा थी ना, हमके दीदी बता के गईनी हा कि हम छठ माई का व्रत उठाई तो हमके बाल बच्चा दीहैं। सही में दीदी? सही में दीहैं। कहा थी दीदी ना कि काव काव लागत हमका ना पता बा। काव लागी, पूरा सिंगार ले ला, सोरह सिंगार लागी, जौन तोरे शक्ति हो तो ओके चढ़ावा, ओके लीप पोत नावा, गाय गोबर कहीं। साड़ियो नया नया पहने के होत है? पूरा साड़ी है, कौने रंग का पहिनब? कौने रंग का पहिरा, चाहे पियर पहिरा, चाहे लाल पहिरा। अच्छा, काहे से कि नवरात्र में सब लाल लाल पहिनत है, तो छठी माई के व्रत में सब पियर पियर पहिनत है ना। हम फोटो देखे रहे। कहा थी कि हमें सही में हो जाई ना बाल बच्चा? हाँ, तोरे बाल बच्चा हो, ये जेके जे भय बा। जानत हो चाची, हमरे तो करे बा, छठ माई पूजा सबके को पूरा कर दे। पता है चाची, हमरे ना कोई सास ससुर हमके मानते, ना हमार आदमी हमके मानत जानत। तोरे जो शक्ति हो तो चढ़ाओ। हमरे कुछ आटत ना बा, तो छठी माई बिनती मांग लू। ठीक बा चाची। मांग लू। ठीक बा चाची, चलत ही, बहुत बहुत शुक्रिया चाची, इतना बताई दू, बहुत बहुत शुक्रिया। ठीक बा चाची, जा पूरा सिंगार कइ लेले है, चलती गोड़ रंग लेही, फिर ओकरे बाद गोबरी करब। हाँ, चली जल्दी जल्दी गोड़ रंग लेही अपन। गोड़ रंगा बहुत शुभ होला। हर पूजा पाठ में गोड़ रंगे के चाही, काहे से कि हर सुहागिन का यह निशानी होथे, सिंदूर, चूड़ी, रंगना। अच्छे से रंग लेही, फिर ओकरे बाद चलती गोबरी नाए और छठी मैया के खूब निक निक, खूब अच्छे से रंगना लगा ले, फिर चलत ही छठी मैया बदे गोबरी नाए, फिर वहीं पूजा करब और खूब अच्छा अच्छा गीत गाई। हाँ, खूब बढ़िया बढ़िया छठी माई के गीत गाई। अमवा जे फरेला घवध से, ओह पर सुगा मेड़राय, ओह पर सुगा मेड़राय। मारब दे सुगना धनुष से, सुगा गिरे मुरुछाय, सुगा गिरे। तो तोहार गोबर लेके जात है छठी मैया के पूजा करे बदे, लीपे अपन दुआरा मोहारा गई। गौ माता, तोहू हमके आशीर्वाद दो कि अगले बार जरूर हमरे गोदी में लाल गोपाल खेले। गौ माता, जय हो गौ माता। चलती दुआरा मोहारा लीपब। जेकर कोई ना हो, ओकर भगवान साथ देथे। कभी कोई इंसान के रूप में, कभी पशु के रूप में, हर रूप में भगवान मिलत हैं। और देखा गौ माता, तू दे दू। जय हो गौ माता। छठ माई के करबा बरतिया भोरहरी में 4 बजे। छठ माई के करबा बरतिया भोरहरी में 4 बजे। सैया लेके चलिहैं माई के बहंगिया भोरहरी में 4 बजे। छठी माई के करब बरतिया भोरहरी में 4 बजे। देवरू लेके चलिहैं माई के बहंगिया भोरहरी में। अमवा जे फरेला घवध से, ओह पर सुगा मेरड़ाय, ओह पर सुगा मेरड़ाय। मरबो जे सुगवा धनुष से, सुगा गिरे मुरुछाय, सुगा गिरे मुरुछाय। सुगनी जे बोले ले बीरग से। छठी मई के ऊंची ऊंची महलिया, ओह पे चललो ना जाय, ओह पे चललो ना जाय। तोह के चढ़ाई मैया नरियल चुनरिया, मैया होइहा सहाय। हो छठी मई के लंबी मई के ऊंची ऊंची बखरिया, ओह पे चललो ना जाय, ओह पे चललो ना जाय। तोह के चढ़ाइब मैया नरियल चुनरिया, मैया होइहा सहाय, छठी माई होइहा सहाय। कितना निक से लीप देहे। अब चलते पूजा करे। हाँ, जैसे जैसे चाची बताएन वैसे वैसे। कुछ आटा जूदर ना, कुछ ना मंगाए उंगाए, बाकी जवन हमरे बा हम वही में पूजा कैले छठी माई के। हे छठी मैया, जवन हमरे आटा जूरा सब कुछ हम करे मैया, हम जानते हैं आप कि हमरे कोई ना आगे पीछे बा, बस आपके सिवा कोई ना बा मैया। ये हमरे आटा जूरा यही के स्वीकार करा छठी मैया। काचे ही काचे के बहंगिया, बहंगी लचकत जाय, बहंगी लचकत जाय। के तोसे पूछे रे बटोहिया, बहंगी कहवा के जाय, बहंगी कहवा के जाय। छठी माई के बहंगी। छठी मैया, हमरे गीतो गाना ना आवत है, चाहे जौन उल्टा सीधा गावत हो, हमके क्षमा करू मैया। गैया के गोबर से अंगना लिपइब। आवा छठी मैया बैठा मोरे अंगने, देबो सातो रंगिया बिछाय, मैया देबो सातो रंगिया बिछाय। गैया के गोबरा से अंगना लिपइबो, छठी माई तोहके बोलाय, छठी माई तोहके बोलाय। आवा, आवा दीनानाथ, आवा मोरे, आवा दीनानाथ, आवा मोरे अंगने, देबे सातो रंगिया। छठी मैया, हम पूरा मन से, तन से, अपने हृदय से तोहार व्रत उठाए है, हमार मनोकामना पूरा करिया मैया। सब जगत के सबकर कल्याण करिया मैया, सबकर भला में हमार भला मैया, जैसन आप चाहबू वैसन होई मैया। अब ये तरह होई गया। चाची बताए रहे कि पानी में खड़ा होके अरघ दे जात है सूर्य भगवान के, दीनानाथ के। अब चलत ही सूर्य भगवान के। हे सूर्य भगवान, हे दीनानाथ, हमार मनोकामना पूरा करा भगवान जी। उगी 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 हो दीनानाथ। हे दीनानाथ, हम तो कुल व्रत कइ लेली, बाकी हमरे कोई अरघ दिवैया ना बा दीनानाथ। आप कृपा करा, हमरे पूजा के स्वीकार करा दीनानाथ। का बहिनी, देखा, हाँ? तू कहे रहू ना कि छठ माई के व्रत उठाई लिया, हम उठाए हैं, पर हमरे कोई अरघ देवे वाला ना बा। ला, हम देत है ने। ना। उगी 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 हो सूरज देव, छठी माई के करा तू। जय हो छठी मैया, जय हो छठी मैया। हर दुखे के दुख हरा छठी मैया, हर खुशी पे, हर घर घर खुशी दा छठी मैया। बहिनी, पाँच बार होत है, एक बार और कइ दा। बस बहिनी, तोहार धन्यवाद जो तू अरघ देवे आ गेलू, हम दीनानाथ जुड़ाए गए। छठी मैया, जवन हमरे आटल जुरल, जवन हमरे रहा, तौने से हम पूजा करे मैया। जो भूल चूक भल होई गावे में, बजावे में या कोनो पूजा पाठ में मैया, हमके माफ करू मैया और हमर पूजा के स्वीकार करू मैया। गाँव घर सबके खुश रखू मैया, सब कोई अपने घरे घरे खुश रहे, अपने परिवार में रहे। और हर एक जेकरे भगवान बाल बच्चा ना देथेन, माता रानी ओके जरूर से दिहू और हमरो कल्याण करू माई। जय हो छठी मैया, जय हो छठी मैया, जय हो।